दुश्मन मिलई भी नहीं है, लेकिन मतलबी यार ना मिलई। आ जरे जाए बहिनी, का बताई, यस गटैया बैठ गई बा कि गवनई वनई कुछ गाई नाई पावत है। बड़ी हँसी लागत बा हमरन कि गजब कैसे हमार गटैया अवजिया निखारती बा। लेकिन का करी बहिनी, बहुत परेशान है 3-4 दिन से, ई हमार गटैया नहीं ठिकाती बाटे। जैसे तिनची ठंडिया बढ़त है बहिनी, वैसे तुरंते हमार गटैया धई के जकड़ी लियात है। का जानी कवन अंगछ बाय। एक तो बहिनी हमरे भल पित को अब चढ़ी बाटे, हमार बर्तन हेराई जात बा कुल। अबहीं बहिनी पिछलेन महिलवा मा चार गिलास अवासेन है नवा नवा, चार गिलास नवा, चार कटोरिया नई नई। मुला बहिनी जाके हमरे टोकरी में देखि आवा, जब कहा एक्कौ गिलास हुए, ना एक्कौ गिलास बचा बा और ना एक्कौ कटोरिया बची बा। का जानी कवन भतार काटी कुल गायब कई दिहिस। हमरे नीक के याद बा बहिनी, हम केहू कौनो चीज लिहे देहे नाई है एनहन बीचे। ना वैसे रहत रहा, जैसे तेल वेल घटत रहा तो चली जात रहे ललकी वलकी खिया से लावे, तो वही में लेके जाके देती रहन है। मने बहिनी, 2 महीना से हम केहू खिया से कौनो लेन देन करे नाई है, तो कहाँ से हमार बर्तनवा जाए? राम दे बहिनी, आजकल टोला पड़ोस केहू कौनो भरोसा बाय नाय। जेकरे ऊपर बहिनी ज्यादा विश्वास करे, वही और ज्यादा नुकसान पहुँचावत है। आजे नाय बहिनी, चार पाँच दाई ऐसे हमार कई बर्तन हेराई चुका। यही के मारे अब हम कान पकड़ लिए है, चाहे केतना अर्जेंट हुए, लेकिन हम केहू का अपन बर्तन दीती नाय। जेका जवन लिए दिए के रहे, हम कही थी बहिनी अपने घर से बर्तन लेके आवा, वही में लेके जा। हाँ बहिनी, चले दे दिए, ओकरे बाद लेके जाथिन भतार काटिन, भुलाए जाथिन, कहिए हमरे खिया हइये नाई ना, त के जाए रोज रोज मांगे। मोला बहिनी, हमार कटोरियवा गिलसवा का जानी कैसे हेराई गवा। ये नहीं निन्हवे लड़िकवे जवन है बहिनी, ये नहीं खात है दुआरवा, और वही धई के भाग जात है। अब भतार काटिन लखती रहथिन, कौनो मौका में है लेके निकल लियाथिन कल्ले में। अब हम का करबै करी, हमरे घर कुल बर्तनवा ओराए जात बा ऐसे ऐसे। अबहीं कलिहे बहिनी निकारन नई थरिया, एक ठी कटोरी, एक ठो गिलास, नवे बहिनी कलिहे निकारन, आज गायब। अरे जीजी, का वा गायब होइ जात बा तोहार कुल? अरे ललका बहिनी, ये थरिया लोटा और का, एकदम हम बहुत परेशान होइ जात है। हमार एक्को बर्तन रहे नाय पावत बा बहिनी, सब हेराई जात बा का जानी कहाँ। अरे जीजी, भल कहती है, ऐसे तो हमरा वनन बिचवा ढेर बर्तन हेराई गवा। मुला जीजी, बिना देखे के का कहे जाए, अब कहबो करे त ये कहे कि देखे रही हूँ। काहे के नाय, हम तब अगर देख लिहन हमार थरिया और गिलास जेकरे घरे, हम जान लिया फिर 72-72 गारी दियब ओका, इहो जानी नहीं है। लेकिन जीजी, अस करे के नाय चाही, ई कौनो नीक बात ही नाय है, केहू के बर्तन भाँड़ा पावे तो उठाए के धई लिए। हमार तो उ सहूर नाय ना जीजी, हम तो केहू कौनो चीज छूबे नाय करी, चाहे सोने का हुए तो हमरी ताई माटी बाय। और का हो ललका बहिनी, ऐसे चाहबे करी, दूसरे के सामाने पे आपन हक नाई जतावे के चाही, जानियो। अब का करबू जीजी, कलजुग चलत बा, कलजुग। ये हमार के कई नियत कब बिगड़ी जाए, कुछ कहा नाई जाए सकत। सही कहती है ललका बहिनी, घोर कलजुग चलते बाटे, तबे तो रोज के रोज हमार एक एक बर्तन हेरात जात बा। मुला जानती है ललका बहिनी, जौने भतार काटी घरे हम आपन कटोरिया, गिलास और थरिया पाई गएन, वका त हमार हुज्जत बिगाड़ी दियब। यक्का करम बाकी ना लगाओ भतार काटी के। हाँ, 72-72 गारी दियब, ओकर नास निर्बस होई जाए। हाँ? हे जीजी, एक बात बताई, मुला केहू से कही वही ना। हाँ, हमार नाव ना लिहू, नहीं तो इहे कहा कि ललका बताई नहीं। कवन बात यारे ललकी, बताओ, का करे हम दूसरे से कहे जाब? बताओ तू ना। ए जीजी, एक दाई दखिनहा के घरा जाए के चेक कर आवा। दखिनही का आदत बहुत खराब बा जीजी। यह जान लिया जीजी, जेही का बर्तन पावत है, वही का बर्तन उठाए के धई लियात है। अच्छा, फुरे रे ललकी, ई तो आज हम सुनत हई। हो देखा, तू आज जानती है जीजी, हम तो ओका बहुत दिन से जानी थी। असिल चोट्टिन ब्या, यह जान लिया जीजी, तोहरे दुआरे कुछ पाई जाए, लकड़ी तक पाई जाए तो उठाई ले जाए। तू बर्तने के बात करती है। हाँ, अरे बड़की जीजी, और ज्यादा का बताई तुहसे, एक दाई हमरे पिछुआरवा से शौचनिया लोटवा उठाई ले जाती रही। उ तो कहा हमार बुढ़ऊ वहीं खड़ा रहे, देख लीनी, ना लेके भाग जाते जीजी जानी। तब बताओ ललकी, हुए ना हुए, यही दखिनाहिन का गुण हुए। यही दखिनाही हमार कुल बर्तन चोराए चोराए लेके गई बा। हाँ जीजी, शंका तो हमहू खोत रही, मुला हम मुँह खोल के तुहसे कही ना पावत रहन। हम सोचत रहन अब हम कहब, त इहे कहबू कि देखा ललकी ऐसे कहत बियाए। अरे नाही बहिनी, जवन कुछ जानत रहे ओका बतावे के चाही। हाँ, तू हमें न बतउबू तो का हम तुहका कुछ बताउब? अरे नाही जीजी, इहे सोच के तो हम तुहका बतउबे किहन। हम तो सोचत रहन कि जान चटकिलिया लेके गए हुए, हम चटकिलिया के शंका मरी जात रहन। मुला ई तो दखिनाहिन हमका धोखा दे दिहिस। नाही नाही बड़की जीजी, चटकीला जीजी ऐसे नाई है। हाँ, वे दुष्ट भले हैं, मुला चोरी वोरी नाई करती। हाँ, ई कहा चुंगली करत हिन तो का मानी, चुंगलही बहुत आहे चटकीला जीजी, जैसे ना वैसे झगड़ा लगाए दिए थिन, मुला चोरी वोरी नाई करती। चोरी वोरी केउ कहे तो हम ना मानब, चटकीला जीजी चोरी नाई करती। एकरे माने यह दखिनाहिन भतार काटी घुघुट्टाही जवन बा, यह हमार बर्तन चोराए बा। हे जीजी, जैसे तू हमरी ताई है, वैसे दखिनाहा हमरी ताई है। एका खुल के हम काहे कही कि वो नहीं लइके गए होइहैं? मुला हम कहत हई, शंका करत हई कि जान वही लइके गए होइहैं। चला ठीक बा ललका बहिनी, समझ गएन हम जौन तू कहे चाहती है। जात हई यही लागे घुघुट्टा भतार काटा हम बताई थी। हाँ नहीं तो यही थोड़ा चले, रोज के रोज हम नवा नवा बर्तन खरीद के लइके आई, रोज रोज चोराए लिए। इतनी नीक थरिया हम लइके आए रहे, नेपाली थरिया, नेपाली थरिया लाए रहे बहिनी, बहुत डिजाइनदार रही। हमार जियरे निखरत बा जब से हमार थरिया चोराए हैं। अच्छा ठीक बा ललका बहिनी, अब हम जात हई, जात हई यही लागे फरियाई के तब्बे लौटा। ठीक बा जीजी जा, मुला हमार नउआ ना लिहू। नहीं नहीं, तू काहे डराती है, काहे तोहार नाम लेबे? अरे मोरी मैया, गए मोटकी, कहूँ हमार नउआ न ले लिए दादा, ना झगड़ा होइ जाए। जाई देखी तो। दखिनाही, हे दखिनाही भतार काटी, निकर बहिरे। हाँ? हाय रे मोरी मैया, अरे जीजी, काउ गलती कइ देहन दादा, पहुँचते गरियावे लागी। जीजी न फिज्जी, हमका जीजी फिज्जी कहू ना भतार काटा, चट्टीनिया। अरे मोरी मैया रे मैया, अरे जीजी, काहे बिना जाने बूझे हमका चट्टीन वट्टीन बनावत हया तू? का हम तहार चोराइ लेहे हई दादा? अरे भतार काटो, हमार कुल बर्तनवा चोराए चोराए धई लिहू, तब के कहती है का चोराए है? अरे मोरी मैया रे मैया, ओहो बड़की जीजी, हम तो कहियो तोहरे दुआरे जल्दी से जाबो नाय करित, और कैसे हम तोहर बर्तनवा चोराए के धई लियब? अरे भतार काटी, वही के मारा तो तै जाबे नाय करती, कि ना जाबे तो बड़की जीजी जाने ना पइहैं, खाली बर्तनवा चोरावे जात ही तो चुप्पे चुप्पे। जा बड़की जीजी, यस तुहै नाय जानती रहन है। आज तक बतावा हमें टोला पड़ोस में केहू कही नाय पाए बा कि दखिनहा यस काम किहे है, लेकिन तू आज हमका चोरी लगाए दिहू। बतावा बड़की जीजी, अब्बे हमरे कलुआ के बापा सुने पइहैं तो हमका बहुत मारिहैं, कहिहैं कि चोराए होबू तबे तो कहती रहिन ही बड़की भौजी। कौन कसम खाई जीजी, कहा तो गंगा उठाई ली, हम तोहार एक बर्तन नाय चोराए है जानियो। हे दखिनहा घुघुट्टा, हमसे झूठ ना बोला। हमही नाय, कई मनई से हम सुनेन है कि तू ही हमरे घर के बर्तन चोराए के लइके आवत ही। कवन भतार काटी कहती रही, ओके नास निर्बस होई जाए, ओके खटिया निकर जाए, ओके सात पुश्त लंगड़, लूल लंगड़ होई जाए। हाँ? हे दखिनहा, गारी ना दिहु, बताई दियत है, तोहार सात पुश्त लूल लंगड़ होई जाए। नहीं, नहीं, बतावा, नउआ बतावा, के तुहसे कहिस कि दखिनहा तोहार बर्तन चोराए है? कवन भतार काटी कहिस, ओकर नाव खाली बताई दिया बस। का करे नाव बताई दी, जौने जाके तू झगड़ा करा? नहीं, नहीं, हम झगड़ा ना करब, हम झगड़ा ना करब जानी बड़की जीजी, लेकिन तुहका बतावे परे, कवन भतार काटी कहिस कि हम तोहार बर्तन चोराए है? अरे मोरी माई रे, बड़की जीजी हमार नउआ ना ले लिए, नहीं अब झगड़े हुए। अरे बापा रे, अब का हुए? चुगली तो लगाई दिहन, मुला अब देखा का हुआ थे। हे दखिनहा, घुघुट्टा हो, कल्ले में हमार कुल बर्तन लाए के दे दिया, नहीं तो फिर हम तोहार भदरा उतार लेबे का जान लिहू। चट्टिनियो भतार काटो, तुहका यस नाय जानती रहन है, तू तो असिल चट्टिन निकरियो, महा हरहाटी है। हे मोटकाओ, भैंसियो, हमका चट्टिन वट्टिन ना बनाइयो का बताई दियत है, हाँ नहीं तो। कौन भतार काटी कहिस, काहे ना बताऊ तू? चट्टिनियो जब तू चोराए है, तो हमार बर्तनवा दिया, हम काहे केहू के नाव बताई? नहीं, नहीं, तू नउआ बताई दिया, तब्बे हम बर्तनवा दियब। अच्छा, नउआ बताई दिया तो तबे तू बर्तनवा दियबू? हाँ, हाँ, तू नउआ बताई दिया के बताइस, तब्बे हम तुरंते बर्तनवा दी। चल ठीक बा, भतार काटी चट्टिनिया, ललकी कहत रही, ललकी, काव कइ लेबी, ललकी कहिस। अरे मोरी मैया रे, ई तो बड़की जीजी हमका तुरवाई डइहैं का आज। हे, हे चुंगल खट्टिनियो, हे, हे ललका चुंगल खट्टिनियो, कहाँ भाग यहाँ? देखत हई हम, देखत हई। अब काहे भाग यहाँ मुँह लुकवाए के? आए के मुँह जमुआ हुआ। हे ललकी, हे ललकी, काहे भाग है तै? तै डेरा ना, हम हई। अवै, आए के बताए दे, ई चट्टिनिया केतना बर्तन हमार चोराए बा। बताए दे ललकी, बताए दे, बताए दे केतना बर्तन ई चोराए बा चट्टिनिया हमार। हाँ, हाँ, बतावे, बतावे, उहे तो सुने तै हमहू बलाए है इनका। कब ये हमका देखी नहीं बर्तन चोरावत तोहरे घर के। अरे मोरी बहिनी, तो गजब जहमत में फंसेन हम। अरे ललकी, बोलत काहे ना है? कही ना पावत है कि चोराए के लाए रही चट्टिनिया। अरे जीजी, तू तो हमका झूठे फंसावत यहाँ। हम कहन हमार नउआ न ली। अरे तो डेरात काहे है ललकी, हम है ना तोरे सथवा। देखा जीजी, अब हम का बताई, हम लावत नाय देखे रहन है इनका कि है ये बर्तन चोराए के लावत है। मुला हम तोसे कहती रहन है कि हम 2-3 दिन देखे रहन तोहरे मोहरवा टहरती रहिन दखिनहा। ई का कहत है रे ललकी? तबहिना तै साफे साफ कहती रहे है कि दखिनही चोराए होए। अबही कहत है कि देखे रहन टहरती रहिन ही। अरे बड़की जीजी, जब हम चोराए नाय है तो कहाँ से ये देखिहैं? चोट्टिन तो अपना है, जेके जौन सामान पावत ही तौन उठाए के ले जाके धई लिया थी। हे दखिनहा, जबान संभार के बोलियो, हम का चोराए है केके? कबो हमका देखी हू? तो का तू हमका कहूँ देखी हू केहू चोरावत? काहे हमका कही हू? मम्मी ले, ए मम्मी। का बा रे चमेलिया? ए मम्मी, ई दवन थलियावा गिलाथवा कटलियावा कहे लहु लुकुआवे की ताई, कहाँ लुकुआई? अच्छा, त ललका भतार काटो चोराए रही अपना और लगावत रही दखिनाही का। देखियो जिज्जी, चोरी ऊपर से सीना जोरी, चोराए रही अपना और लगावत रही हमका। ललका भतार काटो चट्टिनिया, कुल बर्तन हमार तो चोराए चोराए धइ लिही। अरे मोरी मैया हो, सब भंडा फोर होइगा। चली हियाँ से भागी, नाय मोटकी अब मार मार गिराए दे हमका। हाँ? देखियो जिज्जी, देखी चट्टिनिया कैसे भाग ली। कहाँ भाग के जाती है चट्टिनिया, कहाँ जाबू? का गौवा छोड़ के चली जाबू? आवत है अब्बे हम तोहरे घरे। हम अब्बे तोहर भतार आवे तब ओसे बताई। आज ना तुहे खुंदवाई दिहन तब कही वही लागे, तोहर चोरी आज छोड़ाइन देबे। हाँ?